अरे का करा जाए भइया, यही से दुनिया हारा है। कमात रहे रुपया अउ खात रहे जूता। अरे नाही यार, कमात रहे अउ खात रहे बेचारे, बाल बच्चे पढ़ावत लिखावत जियावत रहे। बड़े नीक मनई रहे बेचारे, मुसीबत फाट परा यह लड़कन के ऊपर। काहे, हम नहीं कमाते हैं का? ऐसी बात कर रहे हो कि जैसे वो मर गए हैं तो हम लोग भीख मांगेंगे। बच्चों की पढ़ाई लिखाई, खाना खुराकी कैसे चलेगा? अरे हम भी कमाते हैं यार। कमाता था, कमाता था, ऐसा लग रहा है कि जैसे हम लोग घंटा बजाते हैं। हुए चाहे जवन, कमात तो रहबे किहे बेचारे। कमात रहे, कमात रहे, 5 साल पहिले हमसे 12,000 रुपया उधार लिहे रहे, आज तक नाई दे पाए। कमात रहे, कमात रहे, कवन औकात रहा? तो तू हियाँ अपन 5,000 रुपया ले आए हो? रुपया लिए नाई आए हैं यार, बात पर अब कहित है और का। भिखारी नाई है, जाने रहो। भिखारी नहीं हो तो बैठे रहो चुप्पही मार के। बात पर अब कहित है, बात पर अब कहित है, मार के दिमाग खराब किहे हो। तो भरोसे काका, लकड़ी वकड़ी कटवावा जाए, बांस वांस कटवावा जाए? नाही, रुका रहो थोड़ेक देर, देख लियो अबहीं कौन पता जिंदे होइ जाए। जे है तेई मूड़ खाए जा रहा है, खाए जा रहा है, खाए जा रहा है। एकर सारे क तो आदतिये है बात दोहरावे का। देखी कि खाना बनावत है मनई, तब्बो पूछी, "का हो बनवारी भइया, खाना बनावत हौ?" का होई गवा तुहे, का होई गवा? अब काहे पिपहरी चालू होई गा फिर से? एक मनई शांत होत है तो एक शुरू होई जात है। जब चौराहे पे की आवत रहे, हम्मे खरती चाउमीन जरूर लावत रहे, अब के लाई चाउमीनिया? अरे हम ले आएंगे यार चाउमीन, भोंपू बंद करो अपना। कोई मर रहा है सुकून से तो मरने भी नहीं दे रही हो। और एक बात सबसे बता दे रहे हैं, कान खोल कर सुन लो, थोड़ी देर हमें सुकून से जी लेने दो। मना लिए दो हमें शोक सभा, 2 मिनट के लिए आत्मा की शांति के लिए मौन रहो बस। अरे भइया, ज्यादा देर ना करो, चली कहौ तो लकड़ी वकड़ी काटी, नाई तो पानी वानी बरसा है, सब भीग है, पकड़बो न करिहैं, जरबो न करिहैं। वैसो इतना पापी मनई रहे बेचारे कि फूंके जरबो न करिहैं, हम्मे तो ये टेंशन मारे ढारत है। नाही, हम तो कह रहे थे लकड़ी न काटो, आके हमारे खोपड़ी पे बैठ जाओ और ले लो एक ठू तबला और लगो सभे बजाने। अरे हद है यार, मर रहा है कोई तो सुकून से मरने भी नहीं दे रहे हो। हम तो कहत रहन लकड़ी काटे पीटे के झंझट छोड़ो, घारी घटवा बढ़ियान है, वहिम दियो पौड़ाए। हाँ, दियो पौड़ाए और सबको पौड़ा दो, काहे से हमारे यहाँ कोई मर जाता है तो घर भर पगला जाते हैं। बड़े नीक मनई रहे बेचारे, मरे कैसे भइया? अबहीं तक इहो नाई जान पायो, ब्रेन हैमरेज होई गए रहा। ई कवन गाड़ी हुआ भइया, कैसे टक्कर मार दी? अरे यार, तुम हइये हो एकदम भट्ठ गंवार। ये किसी तरह की बीमारी नहीं है, दिमाग की नसें फट जाती हैं, तुरंत ही ऑन the spot आदमी खत्म हो जाता है। इतना कमजोर इनके नस रहा, हम्मे तो एक दाईं एक मिला हथौड़ा मार दीस रहा, कुछ नहीं टेढ़ भवा हमार। तुहें समझ लियो भगवान बचावत हैं, बैठा हैं शोक सभा मा ना, नहीं कौनो ऐसा अंग बाकी ना रहत कि जवन टेढ़ ना होइ जात तोहार। तबाही मचाए रखे हो यार, 2 मिनट के लिए मौन नहीं रह सकते हो किसी की आत्मा की शांति के लिए? बताओ, ब्रेन हैमरेज होई गवा तो मर गए। अरे यार, 10-10 दाईं हमरो होई गए, हम तो नाहीं मर गए। हम्मे तो लागत है नाजुक आदमी रहे, खाए वाए के नाहीं पावत रहिन होइहैं बेचारे। एक से एक खतरनाक बीमारी चला है। हमहू के लागत है भइया कि दिमाग के नस नाई फटा है, कहूँ का और फटा है। हमरे दिमाग के नस बहुत दाईं फाट है, कुछो नाई भय हमार। अरे यार, तुम्हारा कुछ और फटा होगा, दिमाग का नस फटने के बाद मनई बचता नहीं है। कई बार समझाएन इन्हें, कई बार इनसे बताएन कि 12 बजे रात के खेत रखावे न जाओ। हे भइया, हम्मे तो ई ब्रेन हैमरेज नाई लागत है, हम्मे तो लागत है कि इन्हें पिपरवा पै के भुतवा दाबिस है। हम्मे तो लागत है कि मुर्दहिया महि के चुरैलिया दाबिस है। अरे नाही यार, चुरैल इतना खतरनाक होते नाही हिन। अरे नाही बनवारी भइया, बहुत खतरनाक होत हिन। अरे एक दाईं हम्मे एक्कहि लात मारे रही, 5 बिगहा दूरे जाए के गिरा रहेन, ई ना कहो भइया। हाँ ठीक है प्रभु, माफ करो हम्मे, तोहरे ही सब ज्यादा जानकार हौ। अरे भइया, भूत सीधा होत है कि चुरैल सीधी होत ही, ई मायने नाई रखत है। जाए वाले तो चला गए ना, हमरो 12,000 लइके चला गए। अकाल मृत्यु यही कहत है भइया, अकाल मृत्यु में सीधा भुतवई बनत है मनई। फिर से तुम्हारा भोंपू चालू हो गया है, सुकून से मर रहे हैं तो मरने भी नहीं देती हो। अरे भइया, उनकइ गलती नाई है, मर्दे आंसू रोक लियत है, लेकिन मेहरारू नाई रोक पावत ही, बहुत नाजुक जीव हुअत है ना उनकइ। अरे यार, हमको इनके आंसुओं से दिक्कत नहीं है, इनके पिपीहरी से दिक्कत है। पता नहीं कैसे रोती हैं, मैं, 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 मैं। ठीक है, अब नाई रोइबे। ई बताओ मुत्तन दादा, लकड़ी कट गवा है, कहाँ रखाई दें? खोपड़ी पर रखाई दियो हमारे, अउ लगाई दियो माचिस। जितना लकड़ी, कंडा, ईंटा, गोबर, पाथर रखा हुआ, सब लाई के रखाई दियो हमरे खोपड़ी पे। श्यामलाल, हम तो कहत रहन फूंके वाला व्यवस्था ना रखो, वही नदिया में पौड़ावे वाला रखो, काहे से हमरे बुखार है, नहाए की हिम्मत नाई है भइया। यही लिए हम देरी में देरा किहे रहन, तू गयो लकड़ी उकड़ी काट ढार्यो। नाही, ऐसे कहत रहन कि लकड़ी उकड़ी वहाँ पहुँचावे के परी, सब इंतजाम होइ जाई, जाए बस तुरंते खाली अगिया लगावे के रहे। नहीं नहीं, तुम्हें इतनी जल्दी मची है तो तुम घर ही से अगिया लगा के चलो, वहाँ पहुँचते पहुँचते आग लगाना ना रहे, खाली बुझाना रहे। सही कहो भइया, यस तौआन है जैसे ये सबके लेवा झुरात है। अरे लेवा झुरात रहा तो बैठाए आए होते हो। नाही, ऐसन कौनो बात नाई है, समय तो बहुत है हमरे पास, लेकिन आज नाई, अतवार का। नहीं नहीं, मरने वाले को बता दिया करो कि हाँ, अतवार को मरना है। अब मौत और अंतिम संस्कार भी तुम्हारे हिसाब से होगी। अरे यार, शांत रहो थोड़े देर के लिए यार, हमरे यहाँ कौनो प्रोग्राम हुअत है तो एकदम खिलवाड़ बनाए लिया जाता है। रोने धोने का समय है, हंसी ठिठोली चल रही है, मजाक हो रहा है, भावनाओं से खिलवाड़ हो रहा है। यक्को रुपया लेके नहीं आया होगा कोई कि दान कर दे, उनकी आत्मा को शांति मिल जाए। 12,000 लई लिहिन, 5 साल होई गए देबे नाई किहिन, इहाँ रुपया दिए आवा गा है का? अरे ठीक है चाचा, लेन देन हिसाब किताब बादो में होई जाई, आत्मा के शांति मा आयो है केहू के। ऐसन है भइया, सुनो, तू चाहे जितना कहो, नीक मनई रहा, भला मनई रहा, हमरे आत्मा से पूछो। 12,000 लिहे रहा नास काटा, 5 साल होई गवा, पूरा पूर 5 साल, यक्को पैसा नाई दीस। ऐसन है, जानित है बहुत बड़े दानी हो तू। नहीं, दानी नहीं हम तो का तुहसे भीख मांगित है? पूछ लियो उनसे, पूछ लियो उनसे। नहीं नहीं, तू पूछ लियो, अब्बे पूछ लियो उनसे, अब्बे। अरे महाराज, अब का पूछ लेबो, अब तो मर गए भाई। इंसान लाख बुरा चाहे, क्या होता है, वही होता है जो मंजूरे खुदा होता है। बिल्कुल गलत, वही होता है जो इंसान चाहता है। अगर कोशिश किहे होते तो 12,000 रुपया रहा, 5 साल होई गए रहा, चाहते तो दे दिए होते। ऐसन है, वह रहे जन्म भर के दलिद्दर, वह नहीं दे पाए, हम दीत है तुम्हें। बताओ, ऑनलाइन चाही कि कैश? नाही भइया, हम्मे ऑनलाइन नहीं चाही, ऑनलाइन महिया बड़ा झमेला रहत है। कहूँ झूठे कहि दियो, डार दिहन, पहुँचबे ना करे तो। कौनो बात नाई है, लियो हलो नगद कैश लई लियो। अरे भइया, आज तो मार झगड़ा ना करो। अरे मैयत में आए हो, बराते ना आए हो भइया। हम तो पहिलवे कहे रहन, वही होता है जो मंजूरे खुदा होता है।